नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है लहसुन के बहुत ज़्यादा स्वादिष्ट चटनी, जेका बनावे मा मुश्किल से 2 से 3 मिनट लागत है और ई खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। साथे साथे आप एका 1 महीना तक स्टोर करके रख सकत हो फ्रिज मा। तो एका बनावे खातिर हम यहाँ लगभग 15 से 20 लहसुन के कली ले लिहन है, आप देख सकत हो। तो एका हम डाल देबे एका ओखली मा, जेमा अदरक कूटा जात है। तो एमा हम डाल दिहन है। एके साथे यहाँ हम ले लिहन है 1 बड़ा चम्मच लाल मिर्ची पाउडर, 1 बड़ा चम्मच धनिया पाउडर, नमक स्वाद के अनुसार आधा छोटा चम्मच, 1/4 चम्मच हींग ले लिहन है। तो एमा हींग और नमक पहले डाल के और लहसुन का एकदम अच्छे से कूट लेबे। तो आप चाहो तो सिलबट्टा पर भी एका कूट सकत हो। तो हम सिलबट्टा सबके घर मा नाय रहत है, लेकिन ई अदरक कुटाला तो सबके घर मा रहत है, यही से मेहमान कूटित है। तो एका एकदम अच्छे से बारीक कर लिए है, आप देख सकत हो हल्का हल्का ही बारीक होए लगा है। तो एका अच्छे से कूट दियो 1 मिनट तक। और ई जब अच्छे से एकदम बढ़िया से बारीक होइगा है, आप देख सकत हो, तब एमहन हम बाकी के मसाला ऐड कर देबे। तो एमहन हम धनिया, मिर्चा और अच्छे से ऐड कर देबे। तो मिर्चा आप अपने हिसाब से कम ज़्यादा भी कर सकत हो। लाल मिर्ची के पाउडर हम डालेन है, एका अच्छे से मिलाए लियो। ओकरे बाद में एका एक बार फिर से कूच दियो। तो एकदम अच्छे से एका कूट लिए का है, ताकि सब मसाला आपस में एकदम अच्छे से मिल जाए। और बस चटनी बनकर तैयार हो चुकी है। आप देख सकते हो कितने आसानी से झटपट से बन गए। तो एका हम एक कटोरी में निकाल देबे और जब आप एका बनाए लियो, ओकरे बाद में कोनो साफ डिब्बा में भर के एका रख दियो फ्रिज के अंदर, तो आप 1 महीना तक एका इस्तेमाल कर सकत हो। आप एमा एका सैंडविच में डालो या फिर वैसे रोटी के साथे खाओ, दाल चावल के साथे खाओ, बहुत स्वादिष्ट लागत ही। तो आप एका बनाओ, खाओ, अपन अनुभव हमें कमेंट करके बताओ। अगर वीडियो नीक लागे तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। Thank you, धन्यवाद, शुक्रिया।